जिज्जी, अपने लोग चला आए, आ चंपा बहिनी कहे रही जिज्जी के बुलाए लो, हमहू का जिज्जी चलू तो बुलायो ना है। हाँ, सही, सही, चंपा बहिनी तो कहे रहीन है, लेकिन हमरेन का भूल। अरे, तोरे लोग के साथ बाए, तोरे लोग तो बुलाए लिहा, "चला जिज्जी, चला जिज्जी।" हमहू चल पड़े, तोरे लोग के साथ पाई गेन। कहा चंपा बहिनी के बुलाए न भी तो है, अब इहे चंपा बहिनी कहिए, "देखा भौजी अकेले भाग गइन और हमें बुलाइन ना, तीन जनी होई जात हिन, निकल पड़त हिन और हम अकेल पड़ जात हिन, हमें केउ पूछते न ना।" जा बहिनी, पहले इहे याद ना धरायु है। हे जिज्जी, हे जिज्जी, का बिगड़ा बा बहिन? ए फोन कैला, फोन कैला, आई जाए जल्दी से, आई जाए तो चल जाए ना। हाँ, हाँ जिज्जी, फोन कैला, फोन कैला जिज्जी, मोर जिज्जी जल्दी से फोन करा, आवे जल्दी से। हेलो, हेलो, हाँ बहिनी, अरे बहिनी, का करत हयो? जा चंपा बहिनी, तुहू ऐसन बात करत हयो, ए जा बहिनिया। हे चंपा बहिनी, हम फोन किहेन है ना, कहेन आप चली जाए, चलत कहत रहो कि जिज्जी हो सरसैया खेतवा चलू, हमहू के लियाए चलियो। अब बहिनी हमरे लोग निकर पड़े, अब भुलाई गए बुलावे का बहिनी, भुलाई गएन। हम कहेन अब फोन करी, आओ बहिनी आओ जल्दी से, आओ रुकी है यहीं। जल्दी आयो बहिनी, जल्दी, बहुत देर होत बा, जल्दी आयो। ई सरसैया खेतवा के लगा रुकी है बहिनी, सरसैया जानत हो बहिन, होते बा छोटे छोट, यहीं रुकी है, कहूँ दूरे ना है। अरे जिज्जी, काव कहत हिन चंपा बहिनी, काव कहत हिन? ए जिज्जी, आवे जल्दी से, आवे खोए तो, ना तो चल जाए, हाँ? यहीं खड़े खड़े अपने लोग का भोर होई जाए, कब तक खड़ी रहबे? हाँ चंपा बहिनी, तब बहिनी कैसे अइबू? तब बहिनी, इहे तो है का बहिनी भाई, अब कैसे अइबू? हाँ, हाँ बहिनी, हाँ, हाँ बतावा, सुनत हई। हाँ बहिनी। अरे बहिनी, कैसे कैसे भा है? अरे वही तो घरा हमहू रहेन, वहीं तक सुनी न पाएन बहिनिया, सुने होइत काहे आए होइत, अरे आए होइत तोहे लगे तनकी हाल खबर लेहे होइत। हे बहिनी ललकी, चल चल चल, का निका चंपा बहिनी कहत ही, अब बहिनी हो कहिया हम चटाई गएन, अब बहिनी यहीं घरा रहेन सुनी न पाएन हो, कलिया से चंपा बहिनी के लगा गबो न केहन, भेंटो भवाट ना भय। अब बहिनी कहत हईन मजे चटाई गएन जिज्जी, अब कैसे आई? चल बहिनी चल आओ, चली अब लौट चल जाए। अरे जिज्जी, कैसे भवा? अरे जिज्जी, जाए कैसे भवा जिज्जी, ई तो बहुत टेंशन के बात होइ गया जिज्जी, बहुत टेंशन के बात, जान ला बहुत ही दुख बा जिज्जी। औ है तो बहिनिया हमहू न जान पावत है, कहत हैं भौजी हो कलिया चटाई गएन, अब चटाई गएन बहिनिया, कुछ तो भई होए तब तो चटानिन है, अब का हम ही जानी, अब चली तबे देखी। चला जिज्जी, चला लौट चला, लौट चला जिज्जी, लौट चला मोर जिज्जी, चला देख ले जाए पहले। जिज्जी, अब चले लायक ना बा, पहले उनका बेचारो के देख ले तबे चली जाए, ना तो चलो ले ना जाए। दीदी, के रहन फोनवा केहे रहन है? के फोनवा केहे रहन दीदी, केसे बतियात रह्यो है? अरे बड़की भौजी रहीन है, बड़की भौजिन कहे रहीन चलो खेते में, और देखत हो बहिनी कलिया हम चटाई गएन, हमार गोड़वे पिरात बा, अब कैसे जाई? उहे बड़की भौजी कहत रहीन, त हम कहेन भौजी हो अब हम चटाई गए हन, हम आए ना पाइब। त उहे कहत रहेन है, बड़की भौजी बुलावत रहीन। अब कैसे जाई तुही बताओ, हमार गोड़ इतना तेज पिरात बा कि हमार चले के मने ना कहत बा, हम कैसे अब बड़की भौजी कहे जाई? अब चली ना पावत हई, त हम ये कह देहन हम कहेन भौजी अब आइब ओइब ना हम। हाँ दीदी, भले कह दू है, गोड़ पिरात बा, कैसे जाबो? अब हमहू त न लियाए के चल पाइब दीदी बहिन, हम छोट भरे क हई, ना त हमहू लियाए के चल चलित। नाही बहिनी, तू रहाय वहाय द्या, अब्बे भौजी के जाने आवे, कहे है अब्बे देखे आवे के चाही, कहे भौजी हम आए ना पाइब, तो भौजी के बहुत दुख रहा है। अरे कैसे ई कुल भवा बहिनी, कैसे भवा चंपा बहिनी बतावा? अरे चंपा बहिनी, बहुत कष्ट बा, जब से सुनेन बहिनी, हम जान ला भगते भागत आवत हईन बहिनी, भगते भागत। हम कहेन कैसे होइया चंपा बहिनी क्या? अरे मोर भौजी का बताई कैसे भवा, अब होई गवा, अब जान ला काजनी का विधान। हाँ जा भौजी, काहे परेशान है, तनी मनी चोट लाग बा, ठिकाई जाबे। हे चंपा बहिनी, अरे जा बहिनी, तो कैसे चोटाई जाऊ बहिनी? हमहू जिज्जी जान ला भगते भागत खेतवा में से आवत है, भगते भागत। अरे दखिनहियो आवत रही है, हमके तनी ते लड़कियन के देख, घरा कलुआ अलुआ मन नरक करे रहन, हमके तनी देख, वहाँ से चंपा बहिनी देख के आवत है। ओका रोक देहन बहिनी, रोक देहन, ना तो उहो आवत रही, कहे हमहू चलब चंपा बहिनी के देखे। तो हम कहेन अब तो जाए बादे में देखिए, पहले हमहू को जिज्जी के देख के आवे दे, चंपा बहिनी कहाँ इतना चोटाई गईन है। हमारे लोग का कुछ सुना थी, हमार बहिनी दौड़ते की फाट परा थीन, दौड़ते की फाट परा थीन हमार चंपा बहिनी। ए, का होइगा बहिनी तोहके? जान ला बहुत कष्ट होइगा बहिनी, लौट लौट दोनों जनी भाग के आवत हई। हे जी भौजी, घबराए वाली बात ना बा, कल्हिया वहीं आवत रहन, फिसल के गिर गएन हैं। आ वहीं कंडा लेहे रहन मुड़वा पे, और गिर गएन हैं कि देखत हई का, इहे कुल कंडा फंडा छीट छाट गया, वहीं छीटिन छाट दे, तब से बटोरेन ना, तब भौजी वहीं सरक के गिर गएन हैं। और भौजी तो लोग घबरा ना, ज्यादा ना चोटान है। तोहरे लोग भौजी घबराए घबराए चली आवत हो। जा भौजी, तनी गरऊ खेते में देख दाखी आवे का तबे आवे क्या? इतना घबरात जात हो, इतना घबराबू त कैसे बने? अरे चंपा बहिनी, तू इतना तेज चोटाइ गया, हमरे सब खेतवा में रही। अरे होए खेतवा में बिहान जाइ जाए, तुहूँ ठिकाइ जाए तो चल जाए साथे साथे। अरे खेतवा बरिया जाए आग लगावे। बतावा, घरे केहू परेशान रहे, केहू खेतवा खेतवा परा रहा है। चुप रहती हो बहिनी। अब हाँ भौजी, तब बिहान चल जाए, बिहान हम के जान आराम होइ जाए। अब तेल ओल गरमाए गरमाए लगाई थे भौजी, मालिश करी थे, ज्यादा ना चोटान है, लेकिन होइ जाए भौजी आराम बिहान तक। आपन ध्यान देहु बहिनी, आपन ध्यान देहु, जानो, और ना आराम होए तो ना चले। चल जाए 2-4 दिन में, कौनो जरूरी बा का बिहाने चल चले? कौनो बिहान का नाम लिखा बा? अरे आराम से चल जाए 2-4 दिन में। हाँ चंपा बहिनी, जिज्जी सही कहत ही, 2-4 दिन में चली जाए, कौनो आफत ना बा। ठीक बा, हमें लोग चलत हई बहिनी, चली तनी घरा कुछ काम कैली, और ओका दखिनहिया छोड़ के अकेले आ हई, सब जनी चली गए रहे है, और घरा कुल कमवा छोड़ छोड़ निकर जात गए हमरे लोग, घरो कमवा कुल पड़ा बाटे। जा मोर भौजी, जा, जा काम कैला है, जा कैला, जा कैला भौजी, फिर हम आराम बा भौजी, हम एकदम ठीक बा, एकदम ठीक बा भौजी, जा तो लोग काम बहुत कैला। हाँ फिर ठीक बा बहिनी, ठीक बा, जाई तनी कैली कमवा बुतवा तब आवत ही, हाँ, कैली तनी। अब्बे आई थे फिर बहिनी, अब्बे आई थे, जैसे रहे बतायो, अब्बे फिर आई थे चंपा बहिनी। हाँ भौजी, हाँ, तो लोग का देख लेई थे के ना, तुम्हार कुल दुखा दूर होइ जात है भौजी। तो लोग का देख लेई थे के बहुत खुश होइ जाए थे, एकदम जान ला कुल का कुल दुखा दूर होइ गया भौजी, तोहरे सबका देखते भर में। अरे काहे न होए बहिनी, हमरे लोग बतावा, अब ना उठे लायक होबो, उठबो बैठबो करबे, ई कौन बात है बहिनी? चली थे बहिनी, फिर आई थे अब्बे, हाँ, अब्बे फिर आई थे।